सो पुसबवा तो मर गा, अब मालिक के बनी है? मर गा तो हम बनबे पुसबवा के। कैसे तू बनबे? हम बनब कि तू बनबे? आगे पीछे के टहरत है? सारी सामग्री हमार होई अब। कैसे हो तोहार होइ जाई? ऐसे न होई। कैसे तोहार हो जाई? ऐसे। कैसे हो जाई? तो आगे पीछे हम टहरनी पूरा जंगल। दावा हाथ है, दावा। नहीं, भाई भाई ये काहे लड़त है, भाऊ भाऊ भाऊ? हाँ, हम पंचायत सारी सामग्री पुसबवा के हमार चाहिए। हम टहरी। चला झगड़ा छोड़ा पहले, हियाँ पंचायत करावा। ये जान ना कहा था, हम सब जानी थी। का जानत है? पुसबवा को पेड़। पुसबवा सारा हमार चाहिए का हम चाप दिए। अरे झगड़वा काहे का यार, पहले बतावा यार, झगड़ा ना करा। पुसबवा सारी सामग्री हमका चाहिए। तू हमका, हम बचावत है, तू हमका काहे करत हो? चला, तू दू जने बहुत झगड़ा कैले हा। चला, सुन के बतावा, पेड़वा। तो मारिन देबे बे। झगड़ा ना करा, नहीं गटइया उड़ावत। चल बे, चल, तो सुन, सुन। अरे, तू पहले सुन बे। तो पहले सुन। बहुत भंत रहा, बाहु, बाहु। झगड़ा करे लागे, सुन बे ना, पहले तू सुन। सुन, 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 सुन। हम बताई था, है ना? तो पहले बता। फिर से सही। क्या यार, गदहा के यार लागत है यार, कहाँ से ले आया? तू बतावा। या देखा, इनका नहीं पता, हम देखा, देखा, कैसे बताई, बतावा। पुष्पक पक्का चमचा है। बतावा, बतावा देना, तो हम बताई तक के था क्या? अरे, ये तो बड़ मानुस के हाथ लागत है। काहे चौंकत है? देखा, ये चौंकत है। बड़ मानुस के हगाया। वाह, पक्का चमचा हम है, देखा भाई, क्या बात। का हो? दुनिया में का सब आके देता? पक्का चमचा है पुष्पा के, सारी सामग्री हमार होई। एमा नील गाय के आई। नील गाय? मालूम है का भाई? नील गाय होती, जो नील गाय। अरे नाही यार, वो नाही। तू बतावा। यार, ऐसे, ऐसे तरह का, ऐसे जंगल में। तू तो बंदर बतावता हो, तू तो ऐसे बोल। अब उधर तो ऐसे नील गाय हमका पता है, हम बतावत ही। हाँ, बतावा नहीं। पहले बतावा। अब हमका, हम तो बताएं तो ऐसे, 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 ऐसे चलत है। और कैसे चली? ऐसे, ऐसे का चलत, तू बतावा। अरे वही जो खचपच, खचपच कर पानी में भागा था। खचु ही बतावत है भैया, खचपच, खचपच भागा था। देखा, एनहु का देखा, पगलाएगा। चमचा है पुष्पा के, हाँ। बता दी ना। पुष्पा के नहीं, साफ चश्मा है। चश्मा लगावा। बताओ। अरे एकदम बराबर बताए। तू ये तरह की का? ना, ता जितने की टेस्ट रहा ने। अरे नकला, रियल वाला चला अब होई, चला तो वो चला। तगड़ा रही का हो? तगड़ा रही, दिमागवा हैंग करी, चला, वो चला। चला, ड्राइव का, भाऊ बने का, महू आगे चला, आगे। एका तो ऐसे, ऐसे काट। आगे चला, इसको पक्का करके चला। ये रे। अरे बाप रे दादा। पुष्पराज झुकेगा नहीं साला, गांड फट गई, निहुर के भाग। पुष्पराज निहुर के भाग। कौन है? कौन है? हम बम दगाओ। आहो। बोलबे ना का? दगाया, तू बम दगाया। हम ट्रांसफार्मर दगाए तो चला। पूरे गांव लाइट ना जा, भागा जा। जा, तू जा, जा। जा। पुष्पराज। भाऊ, पुष्पराज, भाऊ। ए, हाथ छोड़, पहुंचे नहीं बाटे हम। दिलौरा हमारे हाथ देखा था, दोनों बराबर के दिया, एक तई से टेढ़ करा। हम टेढ़ करू भाई। बस। पुष्पराज, गांड फटी रही शेर से हमारे। कहाँ है? पुष्पराज, शेर पीछे पड़ा रहा साला, जान बचा के भाग के आओ बस। आओ, चला दे साला, कहाँ पे है? पुष्पराज उधर नहीं जाएगा साला। पुष्पराज उधर नहीं जाएगा साला। हाँ, चला दिखाओ बे। पुष्पराज उधर नहीं जाएगा साला। चला, चला, चला। अरे, ए, खड़ा करा। आओ, आओ। बोकरी यार, तू तो गाँड़ फटिया था बोकरी से। बोकरी फटेला, कब से हो? अरे तू देख, केले, केले, इसे पुनाई ले ले, कहाँ पूरे जंगल। बाती चबाती है। रात, रात में। तिलौरा अगर तोहरो सबने बंद करे होते ना ले जाए के, तो तुहू सब जने पकड़ के देख के सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं।